भैया, विकास नगर तो तोहार घर है। अरे, यहू देख लो। अरे, विकास नगर तोहार है कि हमार है यार? हेलो, गिन लियो। अरे यार, देखो, ऐसे गरीब आदमी होत है यार। बहुत परेशान होइ गएन भैया जिंदगी में। कौनो मेर के 2-4 रुपया अटा जुरा रहा तो कहेन कि घर बनवाइ लिए, अब घर बनवाइ लियन बाबू। अब सेटरिंग वाले परेशान किहे हैं, बरखा आइ के बताओ छत नाई लादत हैं। अब एक तो हम टेम्पू वाले कच्चा कइ दिहिन, 3 किलोमीटर जाए के परत है, टेम्पुए से जाए के परत है बाबू। अब यहाँ इतना परेशान किहे हैं, जब तक पूरा टेम्पू भर नाई लेत हैं भैया, तब तक ये आगे बढ़ावत नाई हैं। का कहत हो यार? अरे वहाँ न कि भांग वांग खाए हो। नहीं, तुम यार बड़ी समस्या में लागत हो। समस्या में बाबू, ऐसा हन कि कौनो मेर के कॉलोनी वालोनी पाई गए ना। कितके कॉलोनी वालोनी? अरे घर बनवावे के यहाँ, तू यार बुरबके हो लागत है एकदम यार, कुछ जानी नहीं। नहीं, कॉलोनी वालोनी कहत हो। समझा करो बात का भैया, कुछ सरकारी पैसा पाई गए ना, कुछ हमरे पास रहा जमा पूंजी, तो कुल लगवाए के घर वर बनवावत रहेन। हाँ, हाँ। तो ई विकास नगर में एक जने सेटरिंग वाले हैं गम्मे पोकई। अच्छा। उन्हीं कहिया बाबू ठेका दे दिहन ना, अब वो यार आज के काल, काल के परो वैसे यार टरकाए हैं, हमार छत नाई लदवावत हैं, बरखा आई के टपर टपर चुअत है, लड़के वाले वही में यहाँ भीजत हैं। अच्छा। अब या इन्हें बताओ, 1 घंटा होई के पूरे, ये लाइन नाई चलत है टेम्पू ये। अब यार दुकान बंद करके चला जाई बाबू, तब कहाँ मिलब यार? इन्हें बहुत परेशानी है यार। है ज्यादा? तब यार, अब तू सवारी हेरे में बाझ हो। तब भैया, बिना भरे कौन में ले जाए भैया, बताओ। अरे अब जवन तोहार सवरिया होई ना पाई यार। ओकर पैसा हम दे दिए बाबू, ये बहुत तकलीफ में गरीब दुखिया लागत है। अच्छा। तब ले चलो। ठीक है, कहाँ चले? अरे बाबू, विकास नगर में ले चलो यार। विकास नगर में। अच्छा भैया, चलो। गम्मे पोकई की यहाँ। गम्मे पोकई की यहाँ? हाँ, हाँ, हाँ। चलो ठीक है भैया, ले चलिए, पहुँचाए जैसन हुआ। यार, तोहार तकलीफ हमसे देखा नाहीं जात बाबू। अरे बाबू, परेशान किहे हैं भैया, जान लियो कि पैसा कहत रहे या पैसा लेके आए ने बेगी में, यहाँ जान लियो। अरे तो ढेर पैसा वैसा नहीं लिहिन। अरे अब जान लियो, एकदम करिए लगाए हन, ज्यादा ना है, बस खाली 50,000 है। अरे तो अब तू टेंशन ना लियो। हाँ बाबू। तोहारी घर तो हमारी घर। हाँ। तोहार मेहरारू तो है, ये का हो? ना, जैसे तोहार मेहरारू ओहरारू तकलीफ में होइहैं, हाँ, हाँ, हाँ। लड़के बच्चे तकलीफ में होइहैं, नहीं, नहीं, सही। तो अब सबके जिम्मेदारी हमार होई। नहीं, नहीं, ठीक है। अरे बाबू, कहा तनी। ए ड्राइवर। हाँ भैया। चलो बाबू, तनी भर चली। विकास नगर में चलते हो तो। चली, मार वार ना कियो भैया। अरे नहीं, नहीं, चलो तू। तू पैसा टेंशन ना दे। पैसा हम सब दे दिए, तू खाली चलो। तोहार काम ना समझ लो, अब हो ही जाए बाबू, तू टेंशन ना लियो। अरे बाबू, अगर करवाए देबो तो जान लेब कि हौ। नहीं, नहीं, हे ड्राइवरों को बहुत पहचान है वो गाँव में विकास नगर में। ड्राइवर को अगर ड्राइवर करवाए दे हैं तो जानब कि है। हम मार कइ लेबै। नहीं, मार नहीं करे। गोड़ा ना फूके बस। नहीं, मार ना, इनके तनी भर छता लदवाए लेते हो बाबू। लदवा लिए भैया, लदवा लिए, छता मार वार कइ लेबै इनके चलते। नहीं, नहीं, कौनो मेर करवाए दो, कौनो मेर करवाए दो बाबू, बहुत तकलीफ में। ऐसे घुमाए लो बाबू, अगवा चौराहा से तो। हाँ, बस घुमाए थे, गाड़ी आवत है, तनी बस साइड देखे दियो भैया। तो कई लड़के हैं बाबू तोरे हो? हाँ, बस लड़के घुमाए ले। कहा बाबू, बड़ी सब समस्या है। 10-12 लड़के हैं। ना यार, ऊंचा सुनो तो का बाबू? नहीं यार, हंसा तो तू बाबू। नहीं, अब तू कहा था ऊंचा, 10-12 लड़के कह के फिर बदलत हूँ। अरे बाबू, हम अपने तकलीफ में हाँ, तू का हंसी सोझा है, अब बताओ हम का करी? नहीं, हम सोची थे तनी हंसब उसब तो तोरो दुख दूर होई। नहीं, बतिया तोहार सही है बाबू, थोड़े हंसी हंसी आई जात है तो आदमी जान लो थोड़े तंदुरुस्त हो जात है। बीमार रहत है तो उनहु जान लो कि तब मेहरारू गदगद हो जात है जीव। मेहरारू, अरे बाबू, सबके एक मेहरारू रहती बाबू। अब राजा महाराजा ना हो जाए कि चार छह मेहरारू ला दे रहा। भैया, ये दुकनिया हो, सटनिया वाला हो? हाँ, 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 ये लागत है भैया, घुमा ले। हुआ बा लिखा है, देखो। अरे, चलत चलत गोड़े के नस खियाई का है बाबू? ना भैया, नहीं, नहीं, तोहार खियाई गए हैं। खियाई गए। ले आई जा भैया, दुकनिया वो नहीं खुआए। हाँ, हाँ, बाबू। चलो, नमस्ते भैया। बातें बैठो वहाँ। अच्छा, अच्छा। नमस्कार मालिक। चलिए तो देखी तो यार। नहीं, नहीं, चलो बाबू। तोहार यार, तोहार पैसा ना मार जाए दिए। तुम गरीब दुखिया इंसान हो, मिले थे उनसे ठेकेदार से। नहीं, रुको, यहीं हम आई थे। मालिक, नमस्कार मालिक। नमस्कार, नमस्कार। मालिक, और का हाल है मालिक? ठीक है। तुमका पहचाने ना यार। अरे, अरे वाह, तोहरे काका के सथवा कमवा करत रहेन हो। अच्छा, अच्छा। हाँ, जाने हो? अरे, जाने में बहुत समय हो गया ना। अरे, अनिहरे नाम है हमार। अच्छा, अनिहरे हो। हाँ, तो ये बताओ, विकास नगर के क्यों खाए वाए लिए थो का? खाए ली थे? अरे, मतलब तोहार दिमाग उमाग सही है का? पैसा कौड़ी मालिक। पैसा कौड़ी खाबे हम? हमार काम ये ठेकेदारी वाला है। सेटरिंग वेटरिंग करवाई तो तुका करवाए कोई तो बतायो। सेटरिंग करवावा तो हमें करवावे के नाई है। हाँ। वो आदमी लेके आए हैं। आदमी लेके आए हो? हाँ। कौनो लंबा ग्राहक है? लंबा है ही है। बुलाओ का? बुलाई थे, वो कहत रहा हमार 40-50 हजार खाए लिए थे हमें। अरे दिमाग उमाग उनके सही है, बुलाओ उनका, देखी के हुए। बुलाई। ए भैया। हाँ, का हो बाबू? आओ, आओ, मिलवाई मालिक से तोहरे इनका। चलो ड्राइवर, आओ। आओ बाबू। अरे, सोए भैया रहा। हाँ? सोए रहा बढ़िया से। नाई सोएन कहाँ, जान लो टेंशन का मारे वहीं नाई लागत है। अच्छा, चलो तब चलो देखती फन। आओ, तनी देहियन तंदुरुस्त हो बाबू, हमरे लंगियस बोले हो तनी यार। अरे एकदम बिल्कुल यार। चलो यार। कोनो डराई थोड़ी हन। आए हैं एकदम। मालिक हो तो छटाई न लगी है तो। चलो, चलो। आओ भैया, गमले पकई, मने सेटरिंगिया के हमार तू लइ लियो यार, बयाना एक महीना होइगा, एक महीना से आज लगवाई दिया, काल लगवाई दिया, बरखा आइगा। अरे चुआई लाग जाए सुनो बाबू, यार, काहे पहले परेशान हो? पहले यार बीच में बोलो ना, वैसे मूड हमार खराब है, आज चाहे मार हो जाई। पहले सुन लियो बात जो तार दिमाग सही है? दिमाग का बात बैठो, है, कुर्सी पे। गरमात है ये। कुर्सी पे ऐसे गरमात। बैठो, बैठो, अच्छा, शांति से कुर्सी बैठो, बैठो। शांति से बतवाओ सब। ऐसे गरमात है जब आओ तो ठीक पाए, तुमका बुला के लाए हाँ, हैं? बात है, उन्हों का आया है। हाँ। सब आवा का है, तार काम हो जाए, परेशान ना हो। ना बोलो भैया, पहले फिर यार तू ऊंचा आवाज कौन बात करत हो? नरम से बतवाई जब ये महीना नरम नरम से बतवाई लो। यार देखा तू, ये बतिये नहीं बोले देते यार, ये बोलो, बोलो, बोलो। बोले दो बाबू। बोलो। एक महीना पहले पैसा कुछ दई गए एडवांस तुमका। हाँ, दई गए। अब कहो कि तहार सेटरिंग लगवाई दिया भाई, छत तहार पर जाई बरखा पहले। हाँ। अब बरखो बीता जात है, अब भाई छत नाई परा। अरे पर जाई, काहे परेशान हो बाबू? ऐसे कैसे पर जाई बाबू, पतिये में पर जाई कि हुआं घरो पर अच्छा, जाई? सुनो। रुक जाओ, रुक जाओ, फोन आई, रुक जाओ, 1 मिनट रुक जाओ। फोन ना आए, पहले ऐसी बात करो। अरे रुकबो 1 मिनट, अब भाई हमारे 1 लाख के नुकसान हो जाई। अरे यार, पैसा खा यार, पैसा रुक जाओ। यार, अब बात फोन आई यार। चुप रहो, कहीं यार, 2 मिनट चुप रहो, नहीं करवाओगे तू का? देख लो बाबू, ये ऐसे चुप रहो। बतावत है यार। तो का करा जाए, बताओ, तू ही का? हाँ भैया, फिर लौटी। हाँ? तू बैठो बाबू, ऐसी कुर्सियाँ ले लो तू। अरे सुबेरा भाई बेचैन है यार, बल्ली पड़ रहा है यार, भाई नहीं पहुँचा तो रह गया यार। चुप रहा यार। देखा तो, का दिमाग सही है? देखा तो गरमात। हाँ भैया। अरे वो एक ठो पियक्कड़ चलावा रहा यार। अरे देखा तो बाबू, मने हम सूंघित ना है का तो पियक्कड़ चलावा रहा। बताओ, ब्राह्मण आदमी। बताओ बेचारे। देखा तो कितना बोलत है। छता उता चुआ जाता है, सेटरिंगिया वेटरिंगिया कुछ 80 का दाम हमें दिया ना है, और पी के आवा है, हमें का बोला। बल्ली पटरा नहीं तो बेचारे का। अभी नहीं समझता कि हम ठेकेदार से बात है। बेचारा बताओ, का तो वहीं नहीं लगा था रात भर। तू चुप रहो बाबू। बाबू काहे चुप रहा यार? मने बाबू हमरे साथ नहीं करवावे का कमवा। तो पैसा दे दो बाबू हमार, नहीं करवावे का कमवा। अरे तुहका नहीं कहता यार, तू बार बार बोलत हो यार। पूरा एक महीना होए के खाए बैठा है बाबू, बताओ, 40,000। ये का लाया रहा तू? फिर दिए ठीक है, पकड़ी तो रुक जाओ, ऐसे हम पहले बतवाई ली। दे दियो तो ओकरे बाद में करवाए दे कमवा। अच्छा, पैसा लाओ। हाँ, तो आओ ले आए हम केन 40। तो पैसा लाओ। फिर सुबेरो भेजवाए दी था सामानवा। सुबेरवा, सुबेरवा से जान लो तारी महीना के दिन वराए गवा। अब बरखो बीते वाला है। बरखा ना बीती, तू काहे परेशान हो? अबे कलिये तो पनिया बरसा है। भैया, तू का कहत हो? सुनो, हमार काहे मतलब ई है कि जैसे ये क्यों ही मलवा भेजवाए हैं, तो ऊ में मलवा आज संझवा के उतर के आई। हाँ, हाँ। तो जैसे हो सुबेरवा, हाँ। 4 बजे पचलारो तोरे घरा गिर जाई। अरे गिरे ना कहा बाबू, आज ही फोन किया इनके लगे, सुनो बतिया हमार। तो ये कहा था कि जान लो कि हमार काम जौन है, सब वहाँ लगा है, आदमी खाली ना है एको। और देखी तो वहाँ टक्कर बताओ यार, बताओ यार, मारा ना ये चिल्लात है यार। भैया, चिल्लाई का हो यार? कहाँ आज बाज गया रहा? सुनो, हमार बात सुनो। सेटरिंग वाले बहुत फरादी हुआ था। ए, चुप रहो यार, तार दिमाग सही है? देखो यार, देखो, तू गरमात है, बताओ। सुनो, हमार बात सुनो। देहिया के नहीं देखत हो, देहिया सुनो यार। देहिया का देखी यार? जवन मार मारी के झर जा बोली चलो। ठेकेदार हो, हमें तो कहिबो कर। ठेके देखत हो। अब ये लागत है वो है बचा है। अब तोरे खरीदना का झगड़ा करी भैया। अरे अब बिगाड़ दे अब यार। यार इसको ये का बताई दियो यार। अरे ये अपने औकात से ज्यादा बढ़ा जाता है यार। बलुइया वाला कट्टवा निकाले कहीं से। तो बाबू अब तू तहार निर्णय का है? निर्णय नहीं। निर्णय पहुंच जाई तोरे यहाँ सामान। अब तू नरम नरम यार बोलन ना आयो, जब लड़ाई करे आयो है। यार तो हम पैसा दिया तो नरम का बोले यार, एक महीना नरम ही तो बोले। मालिक कड़क तो पैसा दियो बाबू, तार पैसो खाए थोड़ो ना लेबे, तोहार सामानो पहुंच जाई। बाबू सुनो, हमार सुनो, हमार बात सुन लियो। नहीं, नहीं। हियाँ उठे के दार हियाँ। काम करो, तू माने हो ना? ले चलो। बिल्कुल ना मानो भैया, अरे एक महीना हो गया। तोहार चला जाइए वहाँ से। बहुत खराब ठेकेदार। हाँ, भेजवा दियो, जो हाँ। नहीं, नहीं, सही। जाने रहो। तब देखो बाबू, कुछ पैसा इन्हें तू दियो दाई। हम भैया बस पैसा ना दे पाए, पहले हम जाए थे इनके खिलाफ एफआईआर दर्ज सुनो, बात समझो हमारी। अरे यार, एक महीना से यार ये चिल्लवाए तू गर्मी देखाइबो हमें का? हम जाए थे। जाओ। अरे अच्छा, बैठो यार, कहूँ ना जाओ। अरे सुनो भैया, सुनो दुई बात यार, चूतिया समझे जैसे हम पियक्कड़ हन, हमें नहीं, ठीक धमकी दिया था। अब तू चलाई दो बाबू। सुनो ही, सुनबो, लाख करोड़ के बीच में रहे वाले 2-4 हजार खत्ती मरा जात हो। कही थे कुछ पैसा इन्हें दियो दे, जैसे लेबर सेबर लगावत हैं तो उन्हें संजो खर्चा पानी दे के पड़त है। और चलो तोहरे सामने ट्रैक्टर पर दी थे लदुआए तोहर माल। का कहत हो बाबू? चले लदुआवे यही लागे। ये और लागे वो काम सुबेरे करवावे। हाँ, ये लागे करवावे। और जिम्मेदारी के ली भैया? जिम्मेदारी हम लीत ना है। अरे हमार बहुत पुरान मित्र हुए यार। तो अबहीं तक तू यार इन्हें जनता ही ना रहो, मित्र कैसे देखो, हो गए यार? अब देखो, बात ऐसन है कि इनके दुकान पहले रहा सुगौआ पा। अच्छा। हाँ। हाँ, हाँ। तो हम समझ लो मनकापुर से आवत रहन, हाँ। रेहरा वाला। नहीं, नहीं, तो सही बीच में सुगौआ पर जात रहा। अब देवारी खेरा खोल लीन। हाँ, हाँ। मतलब विकास समय ना यार, फोन हमारा आवत है, पैसों के दो कि नहीं, ओका लदवाओ। सुनो। बहुत परेशान। कई रुपया इनने दे दिया? इन्हें अब कितना लाए हो घर से? 40 लाए ना। तो लाओ, 40 दियो, लाओ। तो अब 400 मांगत हैं, बताओ कुछ, हमें 10 रुपया तो छोड़ दे, टेम्पू अब जाए खर्च। चलो, 10 ले लियो। अब ये तो 10 ये अपने तरफ से दे दी हैं। देखा तो परेशान किया है, हमारा समय नुकसान करत है यार। बैठो, पैसा तो दिया। अपने हाथ से दियो, हम तो ही ले पैसा बाबू, अगर काम ना हो। हमार जिम्मेदारी है बाबू हो। हाँ यार, इतना रुपया नाजायज हमार हो गए हैं। ई कपड़ा बड़ा साथ में आयो रहा। अरे, अब ना कहो भैया। कोनो ओकर आवत है, का कहा जाए? अरे, तू काहे बेचारा हालत देखो। अरे। घर लदावे के चक्कर में यहाँ देखो, ये कौन हालत है। ले बाबू। वाह यार, ना, इनके बड़ा मेहरारू है ना। पैसवा। हेलो, गिन लियो। अरे यार, देखो, ऐसे गरीब आदमी होत है यार। अरे, अब इज्जत नहीं करते पैसा की। पैसा की इज्जत करो यार। अरे यार, कहाँ रख दिया भैया? बैगिया में रखे रहे, मुड़ गवा वही पैसवा। लियो। पूरे है, कम ना आए हो। पूरे है? पूरा है, पूरा। अरे बाबू, इन्हें दियो हो। अरे, अब वो समझ लो, हो ही गया। तब वो वजन देखा, देखो। वो एकदम परफेक्ट है, पूरा है। अब इन्हें टेम्पो वाले के पैसा तू दे दियो भाड़ा। ए ठेकेदार। ई कलरवा कैसे उतरा है भैया नोटिया के हो? ये यार, अब लागत है लेबे एक काम करो, तू उठो तो बताई, आओ चलो। कलरवा ना देखो। वो का अपने ड्राइवर का बुलाओ पहले। हम यहीं बैठन बाबू, हमार लदवाई दियो, ये लागे ट्रैक्टर टाली चले हुआ हमरे घरे। हाँ। इतना लद गवा है, हाँ? हाँ। अब ला, इतना लाद लिया जाए। हाँ, लाद लियो। मलिकवा बहुत खड़ूस है यार। हाँ, खड़ूस तो आई है यार। खड़ूस है मलिकवा बहुत। ला, का थोड़ा और लाद लिया जाए। बस ये मलिकवा भैया बहुत खड़ूस है। बहुत खड़ूस है। ऐसा, ऐसा बजा लेते, देते ना। अरे, तोहरे सबके लदा। हाँ, लद गए, लद गए। ये भैया, मालिक आए। तनखा उनका मालिक आए भैया, जल्दी ला दो। जल्दी ला दो। ए ड्राइवर, ड्राइवर चालू करो, ड्राइवर चालू करो। नहीं, नहीं, चालू नहीं करे। कहाँ गए हो? यहाँ आओ, यहाँ आओ। कहाँ लेके जाना है? और ठेकेदार। बताई करूँ। लद गए ना तोरे सामने? सामने तो लद गए, लेकिन घरा पहुँच जाए तब तो हम जानी कि घरा पहुँच जाए भैया, विकास नगर तो तोहार घरा है। अरे, यहू देख लो। अरे, विकास नगर तोहार है कि हमार है यार? तब कहाँ तोहार घरा है? हमार अंधियारी है। अच्छा, गोंडक लगे। अंधियारी है? हाँ। अंधियारी तो एक ठो यहूँ पड़ा था यार, अरे। अयोध्या के लगा। हमार गोंडक लगे बाबू, एड्रेस पता लिखाए दे रहे, तू भूल जा, चलो तो ठीक। दूसरे किहाँ ना पहुँचाए। नहीं, नहीं, ठीक है, बैठो, तुहरे नहीं पहुँची, एकदम लोकेशन पर पहुँची, परेशान ना रहो। तो हम कहाँ बैठी? हम चली तो याद है टेम्पू यार। तो वही कही तो तू जाओ बैठ के, हम पहुँचाए दी थे बाबू। देख लो, सड़ा गला तो ना ला दिन हो, टूट जाए टेकवा। अब सड़ा गला ये दिखाओ यार। अब बाबू हम अम्मन का जान पाई यार, भैया हम कुछ जान पाई पे हो। अरे इतना बढ़िया बढ़िया लदा है भैया। मालिक बताओ, मालिक क्या हो? सुनो, सुनो, ये लड़के तो भाई जल्दी से आए हैं, उनसे पूछ लो, कम से कम 20-25 साल होई गवा। तो करत ही नहीं, नहीं सब तो सेटरिंगिया करत है। हाँ, वो देख लो, जाता तोरे सामने। हाँ। ट्रैक्टर स्टार्ट करे, स्टार्ट कर भैया। हाँ, लेके आओ, लेके आओ। कहाँ लेके चलो, ले चलो। कहाँ लेके जाए? बैठो यार, बैठो, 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 जल्दी बैठो। बैठो यार, 5 मिनट बैठा रहो खाली। बैठो। कहूँ लेके नहीं जाए का है। यस लागे कि ट्रैक्टर स्टार्ट। ठीक। अब तू जल्दी जल्दी कहो कि चलो, चलो। चलो यार। चलो, चलो। अरे चलित है। हाँ? चलित है। तो स्टार्ट करबो?